भगाइ के कलुआ से लइ लेबा, हाँ। आओ कल्लू, आओ, आओ, यहाँ आओ, यहाँ कंबल दिखाओ, हम ना, यहाँ आओ। हाँ, लइ जा, लइ जा कल्लू, लइ जा, उन्हीं लइहे कंबलवा, पैसवा हइये बाय। हाँ, मेहरी कमा कमा लाके देते हैं पैसा, तो पैसा होई नाहीं, कंबल लिया नाहीं, और का? कैसे कैसे बाय बाबू कंबलवा, तनी देखाओ तो झटर पटर। हाँ, एक दो ठो ले लेब अपने खातिर और अपने मम्मी खातिर ले लेब, हैं, तनी दाम काम सही करके ले ले, हैं। बल्कि मैं तुम्हें बहुत सस्ते में दे देब, हाँ, बहुत सस्ते में दे देब। हाँ, सोचे नहीं हो, इतने सस्ते में दे देबे। दादी, तू नहीं लेबो? आओ, आओ, का करत हो वहीं आओ। देखो कितना हम सुन्नर सुन्नर ला है। ये कलुआ दहिजरा पूते रे, हाँ, वहीं गया होते तो हमरे लगा का करे काई गए। हाँ, भगवती माई ले जाए। मने बूढ़ा समनवा हम लेबे का, चुप्पे से लेबे, जानो कि नहीं? ई अबे वहीं जाओ, दिखाओ उनके लगे, हमें पहले बताओ। ए बड़की अम्मा, ई मामला है। चलो कोनो बात नहीं बड़की अम्मा, बन्ना नहीं बुलाए बा। तू देखो कपड़वा, देखो, तुम्हें बहुत सस्ते में देख लियो। हाँ, बहुत सस्ते में देख लियो, बहुत अच्छा अच्छा कपड़ा है। राजस्थानी है, बिहारी है, बम्बई वाला। अरे बड़की अम्मा, कब्बो एक पाए नाहीं होबो। हाँ। ए कलुआ, अखोरवा, यहाँ रहो, यहाँ रहो, हमरे लगे लेके आओ कंबल। हाँ, हमरे लगे लेके आओ। का करी बाबू, अब का करी, बड़ा धर्म संकट में पड़ गए बाटन। अब तो ये महाभारत स्टार्ट हुई है, हमारे कपड़ा तो छोड़ो, एको ना बिकाई। महाभारत अब देखो, सास और जो पतोह लह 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 झगड़ा, लह झगड़ा होए लागी कि का बताई बाबू। हाँ, कंकाली डेरा फेल हो जाई। अब का करी, कोनो दिमाग लगाई। हाँ, हमार कुल कंबलो बिक जाए और ये लड़ाई झगड़ा, हमार कंबल बिक जाए तब होए दादा। हाँ। रुक जो, रुक जो, अखोर कान का, हम खुदा आवत हई। हाँ, ते कंबलवा हमरे लगे नहीं लेके आना, हम खुदा आवत हई। ऐसन बा कल्लू, हम कुल कंबल ले लिहन, बूढ़ा से कह दा। हाँ, कुल कंबल हम ले लिहन, कंबल बचा नहीं बा। ए, का करबे रे भतार काटी कुल कंबलवा लेके? जाई था ना नैहरवा देबे। आ चाहे नैहरवा दे, चाहे हम बहाई दी बूढ़ा, तहार का, हमरे मर्दे कमाई हुए। तोहरे मर्दे कमाई हो, हमरे बेटवा कमाई हो, जाने कि नहीं? हाँ, और कंबलवा कलुआ, हमहू दे कंबल, कंबल दे हमहू के। ए दादी, काहे तू गुस्सात बाटू? बड़की अम्मा कुल ले लिहिन कंबलवा। हाँ, घर ही तो रही, आखिर तुहू ओढ़बू, का करबू, हाँ? नाई दहिजरू पूत, तू हमें बताइबा, हाँ? तू हमें बताइबा कि हम का करब कंबल? हाँ, हम अपने बिटिया को भेजब। और का, ये अपने नैहर भेज सकती तो हम अपने बिटिया को नहीं भेजब का? ए दादी, काहे गुस्सात हो? हाँ, बिहान फिर ले आइबा, हाँ, ढेर सारा कंबल, ढेर सारा कंबल, हाँ, हम तो रखे बाटन ना। हाँ, बिहान ले आइब, और तब वो महान से देख लियो, हाँ, बढ़िया बढ़िया छांट लियो, जो नीक लागी तो भेज दियो। ला, हम कंबल ला, हम ले, हम ला। हाँ, कंबल हम लेबे। हाँ, ए मोटकी बिहान ले। ए बूढ़ा सन्ने में दे दे, हाँ, अगर इज्जत चाहा तो कंबलवा दे दे, हम पैसा दिए है, हाँ। ए बूढ़ा, कंबलवा हम पैसा दिए है, हम ही लेबे, जानू कि नहीं, सन्ने में, हाँ। अब ले, छू ना कंबल हमार। ये भाई बहिन, अब तो का होई, अब तो महासंग्राम लागत बा होई जाई। अब महासंग्राम के कैसे रोक जाए? छुए ना, हाँ, हथवा कलम कर दे मोटकी, हाँ, छुए ना कंबल हमार, बताई देत है। ए बूढ़ा, पैसवा हम गिने है, हाँ, तो इज्जत से कंबलवा हम ना दे दियो। ऐसन बा ना, उ पैसवा तू कहूँ से कमा के नाई ला रही है। हाँ, उ पैसवा हमार बेटउए दिहे रहा, ठीक बा? तो ई कंबलवा अब हमार भय, और छू ना, हाथ ना लगाऊ, हाँ, हम अपने बिटिया के देबै। अरे तेरी के बुढ़िया, हाँ, मने अपने बिटिया के देबू तू, इतना तोरे पैसा अधिकार होई गा बा? दई दे, आज हमरे भाग में नाई होई तो कंबलवा जराई देब हम। हाथ लगा देखाओ ते, हाथ लगा देखाओ कंबलवा। हाँ, हथवा तोर कलम करम, ते हाथ लगा, ते कंबलवा जराइबे, ते ही जराई मार डारम, कहानिये खत्म होई जाई। देखो भाई बहिन, ऐसे हुआ थिन सास, हाँ, हम्मे एक ठो कंबल खातिर हम्मे जरावत ही। अरे ये कुछ कह सकत ही, हाँ। तू भतार काटे, तू हमें नींदिया गोलियां नहीं दे रहे, का खाए के? हाँ, वो तो हमार बेटउआ ना जाने, वो तो मरी गए होई थे, हाँ, नींदी दवाई दे रहे, हमें बिलवाए रहो तू। तो का करी, जानबूझ के नींदी गोली दिहे रहन। तू अपने बिटिया के कुल लुटाए देत रहू जमीनिया जायदादवा। हाँ, तो तुम्हें नींदी दवाई खिया के सोआवत रहन, तुम्हें जहरवा खिया के बूढ़ा सोआई। महासंग्राम, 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 महासंग्राम। अब का होई भैया? अब तो लागत बा महासंग्राम हो जाई, युद्ध हो जाई, बिचौ में हम ही खड़ा बाटन, हम ही पाइप। अब लागत बड़के दादा के बुलावे पड़ी का? हाँ, कैसे शांत होई दादा? हाँ, अरे दादा रे दादा, अब का होई? ए बड़के दादा, बड़के दादा, कहाँ हो यार? आओ, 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 यहाँ युद्ध होता है, महासंग्राम चालू होए वाला है, जल्दी आओ। अरे कुछ बूढ़ा, देबू कैसे नहीं कंबलवा, देबू कैसे नहीं? आज चाहे जौन हो जान चल जाए, लेकिन कंबलवा लेके छोड़ब। छीनबू कैसे? हम लइका जाती कंबलवा, देखी तू का कइ लेती हो। इज्जत से बूढ़ा दई के जाई कंबलवा हमार हो, पैसा दिए ही, गिने ही अपने टेके से, जानू कि नहीं? जाऊ ना, सन्नन दे दो हमें। छू ना मोटका, गटइया दबा के मार डारब, हमरे बेटवा पैसा लगवा, तहार पैसा नहीं लगवा। हाँ, और हम देब, हम अपने बिटिया के यहाँ भेजब। का करी दादा, बड़के दादा कान कहाँ रह गए? हाँ, ससुर नहीं के, और जो ना हमार कंबलो फाट गई यही में छीना झपटी में। ए भाई, ए, दोनों जने का बड़की अम्मा, हाँ, ए दादी, ए, कंबलवा, कंबलवा छोड़ो, कंबलवा छोड़ो, फाड़ देबू का तोरे लोग? हमार तो, हम बर्बाद हो जाब, लुट जाब। हमार पैसो नहीं मिला बाटे। अरे दादी, हाथ जोड़ी बा, छोड़ दो, छोड़ दो, काहे पेट में लात मारत हो? अरे ये अम्मा, ये अम्मा, अम्मा, मोटकी, अरे रुक, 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 हम आइ गए, हम आइ गए, निपटारा कर दीत है। रुको, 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 झगड़ा ना करो, झगड़ा ना करो भाई, दूसरे कंबल फाट गई, डांड देख परी, रुको। देखो, अगर तहार हम मर्द होई और तहार अगर हम बेटवा होई, तो पहले तो लोग कंबल छोड़ के अलगे अलगे हो, दूर खड़ी हो तो हम बताइत है, दूर खड़ी हो तो हम बताइत है। कल्लू, तू बताओ, कैसे का मैटर है, बताओ, हमें बताओ। चलो ना बड़के दादा, बड़के दादा, हम कंबल लेके आए बेचे करती, तो बड़की अम्मा ले लीन, कहिन हमें नैहरे भेजे के बाटे, और दादी सुनिन कंबल बड़की अम्मा लीन है, तो ये कहिन हमें कंबल चाही, हमें अपने बिटिया के यहाँ भेजे के है। तो दोनों जने में छीना झपटी हुए लागो, कहिन कि जौन है, हम बड़की अम्मा कहिन हम खरीद लिए बाटन, तो कहिन दादी कहिन कि जौन है, कमैया केहू दूसरे थोड़ो है, हमरे बेटउआ को है, मतलब, बड़के दादा तोहार, तू ही कमा के ला रहो, पैसा यहाँ बटोरे रही, तब कंबल वाले हिन तो ददियो खा खोत है उपहार। तो ये कुल मैटर है कि वो जौन है आपके लेके कि आप जौन कमायो रुपया आपके उनके हुए, दादी के मतलब कि हमार बेटवा हुए, हमार रुपया हुए, और बड़की अम्मा के मतलब है कि हमार हुए, हमार रुपया हुए। तो ये दोनों जने में खूब होई के बवाल बाजी, बीचे में हमार कंबल फाड़े के नौबत आई गए, तो वो हम गोहार लगाएन कि बड़के दादा, बड़के दादा आओ, नहीं तो हम तो बर्बाद हो जाब। दोनों जने मिलके हमें मिटाई दिए। अच्छा, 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 अब समझ में आए। यन्हे अपने नैहरे भेजे के है और जौन है अम्मा का जौन है अपने बिटिया के यहाँ भेजे के है, यानी कि घर में कंबले के जरूरत ना बाटे, कंबल घर में बहुत बाय। तो देख बाय दूसरे के, तो फिर ऐसा है कोनो जरूरत ना बा कंबल के। और पैसा ऐसा ही जानते हो कल्लू, पैसा कौड़ी के कितना किल्लत रहत है, तो इनके लोग दूसरे करती खरीदबे रही, घर में तो कोनो अपने जरूरत है नहीं। तो जब जरूरत होई तब फिर कंबल लेके आओ, तब फिर इनके लोग लीहैं और कंबल लेके जाओ। हाँ, हमें बिटिया की हाँ और नैहरे खरीदे करती हमरे पास रुपया नाहीं बाटे। हाँ, और जौन है कंबल लेके तू जाओ। हाँ, कंबल केहू के नाहीं लेके है। अरे क्या सारे नहीं के बड़ा गड़बड़ होई के भाई बहन, बहुत गड़बड़ होई के। हाँ, कम तो सोचन आज हमार पूरा कंबल बिक गए, लेकिन गड़बड़ाई गए। बड़के दादा के बलाइबो किहन तो ये हमार घाटा होई के, काव कही। हाँ, संग्राम होए लाग बीचवा में, का करी, का हम आफत खुदे गले लगाई लिहन। अब का होई दादा रे दादा, हाँ, अब मामला गड़बड़ाई गए। चलो कम से कम हमार कंबलवा मिल गया सही सलामत पे, फटा तो नहीं। हमार जौन पूंजी रहा, जौन मेन हमार धन रहा, कम से कम उहे सही दादा। हाँ, तनिको भर लाभ नहीं भे, कम से कम हमार कंबलवा सही सलामत तो मिल गए। चलो कहूँ और दूसरे जगह ही बेच लेब, ये घरे तो अभी लायक नहीं बाटे दादा। हाँ, नहीं कंबलवा जितना कम पूंजी खरीद के बेचबे हन, और पता चली कि हम घरहू से दे देबे, इनके लोग फाड़ वाड़ दिए, फूके फूके उके नाव ले लीन बाबू कंबलवे। अरे बाप रे बाप। अइसन में भाई बहिन ना कंबला तो हम लइके छोड़ब। हाँ, कलुआ से चुप्पे से लेबे, और का? हाँ, तो अगवा देखे खातिर कंबलवा हम लिहन कि नहीं, भाई बहिन सब्सक्राइब जरूर कियो, हाँ।